माई, तो चुप रहू, हम जान गए, ई सार हमार बाप नाहीं है, कोढ़ी सार। माई रे, तो टेंशन मत ले, कल जात ही कोटेदार खियाँ से अपन राशन कार्ड में से नाम कटाउब। ई सार हमार बाप ना हमरे हो। कटवा दे जाते हैं। हाँ, कटाई के आओ। 9 बज गए ने सरे, अबे उठना यहाँ। कौनो काम धाम नाई का एहन के? लड़िका हैं, टाइम है, खुदे उठ जइहीं अपने। अरे तू है इतने 9 बजे तक सोवत रही? तू ना सोवत रहा का, ना हम लड़िका रहत है। यह तोहार दुलरवा उन्हन के बिगाड़त बाटा है जानू, तू तोहरे करमत है। ये देखा, लड़िका बहुत भाग से मिलत हैं, जानक नाई, जेकरे लड़िका नाहीं ओसे जाके पूछा, तब पता लागे। बड़ाई है। ऐसे लड़के बच्चे न चाहे, मारे पूरे जीव भी ले। ये देखा, तोहका नाई निक लागा ना, घर छोड़ कुछ दिन के लिए चला जा, जानक नाई। चला जा भाई। हमरा लड़के के बारे में कुछ कहा जिन, बताए देते ही। चुप रहा अब तू। काहे चुप रही हो? बड़ाई। भाई ले यहाँ को लड़के बच्चे सारे। महतारी के दुलार से लड़के बच्चे बिगड़त हिन। करा दुलार। बाप पैदा कर चला जात हिन, महतारी कुल सेवा करत हिन। महतारी न पिरात केका पिराए, बड़ाई है। करा माया, खुदे पता लागे। करा। चुप मार बैठा रहा, लड़के की नींद पूरी हो जा, खुदे उठ जाएंगे, जाना। जाके लोटा पानी लियावा, चाय बनावा। ये देखा, हमरे हिम्मत ना, लड़िका उठी, चाय बना के देई। कही दे ने, जब तोरे चाय बनावे के हिम्मत ना आइबे, पानी दे के हिम्मत ना आइबे, बोलाऊ के हिम्मत ना रहे चाय। नाही त ना लठिए धर मोनम हुर देबा। अबे बड़ा निक लागल ना, जब खटिए परबे ना तब पता लागे, बड़ाई है। लेकिन के देखत बाटी कितना सेवा होत बाटे। हमारा जितना सेवा हम जानते ही, सब जानते ही। तू अपन देखू बस। जब तू दिनों रात देख के जरते रहबे त कितना सेवा करही तोहार, बड़ाई है। हम जरत नाई बाटी, लड़कियन के सही आदत धरावत ही, जौन माई बाबू फर्ज है। अरे उठा जे बेटवा, अरे ई तोहार सब कौनो सोवे के समय है? एका कढ़ैया खाई के भैंसन यहाँ सोवत रहबा। अरे उठा जा। उठा बेटवा, अरे। ए सार को माफ कर दो। अरे सार बाप है क्या हुआ है? चला देखी। चला। माफ कर दो। का हुआ है? तोहार कला हम कुल देखत हई। हम ऐसे सोए माफत करे यार। अब वहाँ ज्यादा करब ना, लाठी धइके चाप दे, बता देत हई। देखा बाबू, अब तू घर में रहे ला नाई है। भा सबेर कुकुरन नाई भोंकई लागत है, सोवाऊ माफत करे रहत है। अच्छा बेटवा हरे, तोहरे दुनहु जने के हाथ गोड़ होई गयो, अब ना कुकुर तो लगबई करा ससुर हरा। ये देखा, तोसे बढ़िया कुकुर ही होत है। और अब एक बार दुआर तरह खात है, तू तो उहुस गैर गुजरा है। हाँ, कुकुरे लागब तो है सब, सही कहा। दिन भर चिल्लात रही पता नहीं। बाबू, चुप मार कैसे बैठा रहा करा, जवन पावा करा, चुपचाप खाई लेवा करा। धक दबावे जब ना मर जाबा। का दबाई देबे रे? कटहिया दबाई देबा और का दबाई दे? तू सही कहत है भैया, एका सारे मन कहत भाई कुचाल ले मर जात मन। का रे? बरवा। पाल ले। अरे बेटवा, अरे तोहार दुनहु जने के इहे दिन देखई बर बड़ा रे। ए बेटवा रे, तू से शांत रह, एकर बुढ़वा के हाल हम कुल जानत हई। तई का जानते है रे? बड़ा गर्व बाटे, हम इन्हन बाप ही। लड़िकन के सामने हमार मुँह जिन खुलवाए, अगर तोहरे भरोसे होई न, तेहने मुँहन देखे के पाई था। अरे बाप रे, लागत बा दाल में कुछ काला बा, तबे त हमें देख के जरत रहे, हम समझी नहीं पावत रहे। चुप्पई रहा ना, त लड़िकन के सामने कुल पोल खोल देब तहार, यहू जान लिया। माई, तो चुप रहू, हम जान गए, ई सार हमार बाप ना है, कोढ़ी सार। माई रे, तो टेंशन मत ले, कल जात ही कोटेदार खियाँ से अपन राशन कार्ड में से नाम कटाउब। ई सार हमार बाप ना हमरे हो। कटवा दे जाते। हाँ, कटाई जाओ। चुप रहा बेटवा, अरे हम जाते हैं मैदान, चाय होई बनाए रह जाए, आज ही छठिया गई बे। जा, भाग जा, दास के सामने दिखाई मत देना, जा, भाग जा। जा बुढ़ऊ, अब तहार निर्गते बात, बात। माई, हमका कह दे खेना बा। दस छाने खेने लड़के है, जा, जा। जा, इहाँ बैठा, बैठा तनिके। देखा बेटवा, हरे घरे के बात घरे में रहाई दे जा, कि उस कहा सुनत जिन जा, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। हाँ। आज हम मौसा घूमे टाली खेले कूदे कहूँ। चल। भैया। हाँ भैया। माई हमसे के बताए, ई सार आपन बाप न होई। आपन बाप है ही ना। ऐसे होई। करा, हाँ। एक वृद्धा आश्रम छोड़ दे। हाँ, वृद्धाश्रम में का सारा छोड़ सार दे। घरे बैठे बैठे फोकट में खात रहत है। हाँ ना काम पे ना काज, सार दुश्मन अनाज बना सार ही। एक दिन के 1 किलो खाए, तो महीने के 30 किलो खाए सार। और सार ना काम करे, अगर 4-5 साल जी जाए, तो 2-4 कुंटल खाइन जाए। लपेटिन दे, confirm वाला लपेट दे। सारे चला वृद्धाश्रम में छोड़िन दे, तब हाँ यार, ठीक रहे। चला। अरे बेटवा, अरे रच के पानी लियौता, मुँह धोइत। देखा बाबू, तोहार घरे में रहे ला सहूरो नाहीं ने, और तू घरे में रहे कुछ काम धंधा करता हइये नाहीं, कौनो फायदा बा नाहीं। एक माई बताई दे कि तू हमार बाप है नाहीं, ने? चला तोका वृद्धाश्रम में छोड़ दी, वहाँ बढ़िया बढ़िया खाना मिलत है, तू हिन खाए के रहा। चल बे इनका उठाओ ते। आराम जिंदगी कटे तोहार बाबू, चला। हाँ, उठाओ। रुका बेटवा हरे। का हुआ है? देखा बेटवा हरे, जेकरे केहू नाहीं रहते, ओका वृद्धाश्रम छोड़त हिन। हमरे तू दुन्हा जो प्यारा से लाडला बाटा। अरे मान हमें कहाँ छोड़बा? मान ल बाबू, तोहरे केहू नाहीं बाटे। राजू, तू बेफोकट खात बैठे बैठे, एक दिन जब 1 किलो खाता, मान ल महीने के 30 किलो खाता, तो 4-5 साल जी जाबत, मतलब 17-18 कुंटल तो मारिन देबत तू एकदम। चाप दे ही है। चाप दे ना एकदम। हाँ। बेटवा हरे, इहे दिन देखे बरे, तोहे सब पाल पोस के इतना बड़ा करे है। तू से पाले है, कि हमार माई से पाले से? ऐसे करबे, तै जी कपड़ा लियाओ, ये तैयार होई, इनके जे वृद्धाश्रम छोड़ गए थे। जा, कपड़ा लिया। ऐसे करा, नोक्सा जिन करा, जा चुपचाप तैयार होइ जा, हम ये तैयार होई। जा। बात करत है। हे भगवान, ई का होत बा? हे भगवान, तोहरो महिमा अपरंपार बा। हमरे लड़किया, बच्चा, मेहरारू, घर दुआर, तबो वृद्धाश्रम। काहे रोवत है काका, का बतिया है? काका, काहे रोवत है, का बात है? बेटवा हरे, हमरे लड़किया, बच्चा, मेहरारू सब है, हमें वृद्धाश्रम ले जाते हैं छोड़े। अच्छा काका, तोहार जाए मन नाहीं बाटे? नहीं बेटवा। देखा काका, तू चिंता जिन करा, केवल तू हाँ में हाँ मिलाए रह दे, का करी थे। चुप सारे, जाना काका, हुआँ जाबा, बढ़िया बढ़िया खाए पउबे, वहीं रहा तू। अरे चल। हाँ। सुन, तोका एक बात बताई। बतावा। ऐसन जुगाड़ लगावा जाए अपने सब, जहिया उनकर लड़के भरम में पड़ जाए। हाँ, हाँ। हम सब चिल्लाई चिल्लाई कही ताकि सुन ना पावे, इनका लइ जाए ना आश्रम में। ठीक बा। हाँ? हाँ। ये सारे हमरे बाबू लगा का करे थे नाई के, तोका यहीं छुप के देखत ही का बोलत हन सारे। कहो काका, जवन तोहार पासबुक है बैंकिया वाला, 10-12 लाख रुपयो बे, ओका अपने बेटवन दे के जाता है का आश्रम में लइके जाबे? नाही बेटवा, हम केहू सारन के न देबै। हम जब जात ही वृद्धाश्रम, वहीं लइके जाबे। अरे बाप रे, बाबू के पास 10-12 लाख रुपया बा, हम जानते ही ना रहे। चलते ही अब बाबू को ना जाए दे, चलते बाबू खूब जम के सेवा करब, कुल पैसे हम ही ले देबे। ठीक बा काका, वहन के देबो जिन करा सारन के। हे चंचल, अब हम तो चली घरे। खर्चा पानी देबा बुढ़ऊ। भैया। हाँ। चला बाबू को वृद्धाश्रम छोड़ा। चल सारे, अब बाबू वृद्धाश्रम न जाइए। काहे ना जाइए? बाबू ले चला घरे में, सेवा सत्कार हो उनका, चला। ठीक है बा। बाबू चला। नहीं बेटवा, अरे हमें वृद्धाश्रम ले चला। अरे चला घरे, सेवा सत्कार तोहार करबे, चला। हमरे मैदान लाग, हम मैदान। कहो, मैदान लाग बा? पकड़ मैदान, चल बाबू के। का भवा? पकड़, पकड़, ले चल। हाँ, यही बाबू, हम ना, हमें छोड़ा, हम चले जाबे। अरे बेटवा, अरे छोड़ा, हम चले जाबे। अरे बाबू। तोका छोड़ब हम, आवा चल। अरे बेटवा। अरे का बेटा, भाई, आवा पहले। चला आवा। छोड़ दे का। बाबू, जाओ का आराम से। जा, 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 जा। का भवा बे? कुछ ना बे। तो काहे बाबू के छोड़त ना है? ना छोड़ा बाबू ना। बेटवा है पनिया। अरे बाबू, पनिया लियावत हम भूल गए। हे बे, जे पानी ले तो, जे, जे, जे। अजय सरवा पानी लेके आओ जल्दी। अजय करबे, जिन जे पानी लियावे। इनका उठा ले चली। इकट्ठे नहवाई दे। नहवा दे इकट्ठे, चल, चल, चल। अरे सारे गाँव फाने हे रे। अरे कुछ ना जावा, चला। अरे छोड़ देता बेटे। ले, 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 ले। ले, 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 ले। जल्दी चापा। ले बाबू, जल्दी खा। ले पानी पी, पानी पी बाबू। हे बेटवा, हमहू दे बिस्कुटवा, हमहू खाई ले। चुप, तोका भी ना लियाई, बाबू लियाई। दे दे, माई के खिलाई दे। चुप सारे, माई का माई धरे बा, बाबू रखेन, बाबू खियाऊ। ले बाबू, अरे, ऐसे सेवा सत्कार हमार करत रहा। अरे, बिंदास ला, ला, बता दो। पूरा, पूरा, पूरा। ला पानी पिए। अरे, अरे बाबू, अरे बाबू। यहाँ ने का होई गो बाबू रे, कुछ समझे नहीं आवत। हाथ में मिल बेटा तू। कुल मिल दे। गटइये धक दबा, चल बस आई। अरे, नहीं, बस ताला लगाता है। ले चल बाबू, ला अंदर तक। ले चल, ले चल। कूलर का हवा दे, इनका तो बांध नहीं। का कहत है बे? चल सार, कुछ नाहीं। अरे बेटवा, अरे हमार सेवक वैसे करत रहा, पैसा वैसा ना, वो तो हम झूठ बोले रहे। ला सारे और कहिए। ए यार, तब धोखा हो गया। सेवा बाबू के और करत जा। दे ना कर सेवा। अरे मीज जा, बाबू तहार थका है। भाई बतावता ही नाहीं रहा हमका। नमस्कार, प्रणाम भैया हरे, आप सब स्वागत बाटे हमरे यूट्यूब चैनल फत्तूपुर स्टार बॉय में। अगर हमारी वीडियो आप सबका अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक और चैनल सब्सक्राइब कर लिया, कमेंट करे जिन भूले, शेयर करे भैया हरे, और ऐसे प्यार दुलार बनाए रहा अपन। और पैसा के लालच में महतारी बाप सेवा ना करे के बा, निस्वार्थ महतारी बाप सेवा करत जा भैया। ई बरे ई वीडियो बनावा गवा कि पैसा के लालच में कुछ मत करा, महतारी बाप है जिनके सेवा करा, आशीर्वाद ले।